कहो हे भाई, रुका, गाड़ी देखा का यार हमार? यार भाई, वो नाही, गाड़ी तो ना देखे यार हम हियाँ। यार, पिछली बार आ रहे साइकिल हेराई गया ना, अबकी गाड़ी हेराई है। ये तो का हमार बियाह ना भय गाँव ना, मेहरारू को तो वो हेराई जाए। कौनी की जे आई, इहो रस्ता गया है, इहो रस्ता गया है। जाई तो कौनी की जे आई हम। एहने से पूछी तो। ए भैया, ए! का हो भैया? भैया, हमका बाबूलाल खिया जाए के रहन। ओ, बाबूलाल। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, बाबूलाल। हाँ भैया। ई बतावा, कोनो जरूरी काम हो तबे उनके खिया जात होबे। यार भैया, एकदम पगलई है का? जरूरी नहीं है भाई, बतावा रस्तवा तू। अच्छा, बाबूलाल। कहो भैया। हाँ। ई बतावा। का? कौनी का आवत आत, कौनी में जाबे? भैया, हमका बाबूलाल खिया जाए के है यार, आवे और जाए से का मतलब है? अरे यार भैया, कौनी का आवत आ, हमका बतउबे तब त बताउब कौनी में जाए के है। एकदम पगलई है का, गाड़ी के मुँह कौनी में बा, हेमू से आए भैया। हेमू से आया। हाँ। बाबूलाल। हाँ, हाँ। अच्छा, ई बतावा। का? ई जौन पक्की सड़क लागी है, हाँ। एका पकड़ के आवत है कि उसरे कहीं आवत है? अरे यार, तू भैया एड्रेसवा बतावा यार, पकावा काम, उसरे की आवत ही कि पक्की सड़क की आवत ही, ऐसी ना मतलब बा। अच्छा, बाबूलाल। कहो भैया, ई बतावा। हाँ। बहुते इमरजेंसी काम हो, तबे उन्हीं खिए जात है। अब यार, तू हमार मूड खराब करता, बस एका जान ले। हाँ यार भैया, बिना कामे केउ खिए जात ना है। अरे तो यार भैया, काम है, बतावत तो वही यार। अच्छा, एके मतलब बतावे लायक ना हो कौन काम है? हाँ। अच्छा, बाबूलाल। कहो भैया। हाँ भैया। ये काहे डांस करता है? अरे डांस ना करता ही। तब? जब केहू हमसे कुछ पूछत ना, हम ऐसन बताई थी, हमारे दिमाग तेज चलत है इस करी पे। अच्छा तो बताओ बाबूलाल घर। बाबू, कहो भैया। हाँ? ये बतावा, हाँ। जौन बाबू है, हाँ, हाँ। ऊपर छोटऊ के मानता है कि बड़ऊ के? यार भैया, हम पढ़े लिखे ना आए बाटे। अच्छा, एके मतलब एकदम अनपढ़ है। कहो भैया। हाँ। कतत ओ नवहन बाबूलाल? अरे। जेकरे दुअरवा बड़ा केक के देखा पक्का घर बना है। हे भगवान, हम यार पहली बार जात ही, कैसे हमका पता रहे कि पक्का घर बना है कि ना? वो कहत है दुअरवा बना बा यार। अरे भाई, मतलब जमीन पे, जमीन पे। बाबूलाल। भैया, पता हो तो बतावा, नहीं तो हम आगे बढ़ी। अरे नहीं यार, पता है, बतावा तो रुक जाबे यार। पका डाए है। गाँव हमारा बहुत बड़ा है यार, हेरत है अब एक एक घरे। हाँ, ओझा हो गया है ना, भूत प्रेत हेरत है, ऐसा यार। एक बात बताई भाई, अब पूछे है तो तोहका बताऊ। हाँ, बताओ जल्दी। नहीं, हम फर्जी के काम में जो ना टांग ना अड़ाई। हाँ। बाबूलाल। हाँ। कहो भैया, अच्छा ही बताओ, उनके दुआरे सरकारी नलका है का? अरे यार भैया, अब तोहका हम का बताई यार, हम उनके घरे गवई ना है ना भाई, तू रहा तो बताओ, हम जाते हैं। अरे नहीं भैया, अब यार जब हमसे मदद मांगे है, तो है मदद करब हम, हमार फर्ज आटे भाई। बाबूलाल। हम कहा तई डांस करब, बंद कई, मूड ना खराब कर, हमार मजा लेता साले नहीं कि तू, हाँ? मजा ना लेते राजू, रुका बताओ तई। बाबू, अच्छा है भैया। हाँ। देखो बाबू, जौन मच्छरदानी देखात है, ओकरे अंदर केउ है कि नहीं, बतावा। बताऊ बे। चश्मा तू लगाए यार, तू देख के बतावा। इतना तेज हमार निगाह ना है बा, मच्छरदानी के अंदर आदमी देखत। दिमाग खराब करे यार। एके मतलब तोहार निगाह कमजोर है राजू, देखात ना है ना। ओकरे अंदर मनई ना मसा रहा थे ना। और सुना बाबूलाल। ए भैया, जाए, जाए दे भाई। आए? अरे रुक बे यार, बता दे बाबूलाल हो हमरे गाँव में। तो बतावा भाई। अच्छा बतावा। का हो? वो जवान है कि बुढ़ान? भैया, बुढ़ान है। बुढ़ान। हाँ। हाँ, तो भैया, हमरे गाँव बुढ़ान बाबूलाल ना बाटन, जवान बाटन, जा सकत हैं। तब तोरे ऐसे तैसे साले, तब का इतना देर दिमाग खराब करके रखे है? अरे भैया, हमका कंफर्म कर ली ना। बड़ी कंफर्म करे आए बाटू। अरे यार भैया, हमरे किहाँ कहा गा है, अतिथि देवो भवा। बतावा, एक एक मनैया इनके मदद करते, तबो चार बात सुनाई जाता है, ऊपर से मार देहन। चली देखी बाबू हमरे काव करता है। का सारन जहाँ घूमिए, घूमते रह जाइए। टिकरिया में धान लगावे, काटे का है ऊपर से, अब आलू बोए का है का। कामे धंधा कुछ इनके जानिन नहीं परत, खाली घूमे कह दे बस। आ संझा किया चार कोर भर लें, धन्य पर गया खटिया पुही। अकेले छटपटाई त काम होय? बाबू। पिछुआ पिछुआ काम नेपतिया? नेपत ना ना यार, तोका बोलावत है, तू चौंकते वैसे है, का करी? का भा बतावा? कुछ भा नाहीं। हाँ। हमरे ई बात ना समझ में आवत है। कवन बात? जब खेतवा में घसिया पड़ी है तो एका पड़ी रहे दे, का करे बिन के बहावत है बहरवा? एका बिनी ना? नहीं। अरे जौन मुड़वा में बरवा है, हाँ। एका बनवाओ जिन कर रखबो। रखाए ले इतना बड़ा बड़ा हो जाए, भुइयां में लटका लागे। खेत आटे, पहले सुन मा बात। ई खेत आटे, हमें मेहनत करबे, आलू बोबे, आलू बोवा, गेहूं काटा, बिना मेहनत के पैदा ना होते। अच्छा। अच्छा, कह के। कहते बाबू? हाँ। हमरे एक बात ना समझ में आवत है। कवन बात बतावा, हम समझाओ ओका ना। अब देखा जो ना गेहूं अगर हमका तोका बोवे के रहा तो तसला म भर के छीट देई थी। हाँ। होइ जात है। होइ जात है। तो आलू एक ताई काहे जो ना तोका पहले कुदारी से चीरा, फिर ओमा एक एक बिया धरा। हम तो कहत ही अब की जो ना ना तसला म भर के आलू ये छीट दे हुए जाम जाए। अच्छा। हाँ। तो बेटवा काम करा फिर। का? अबकी अलुइया लावा दो तीन बोरी, इतने में पूरे गट्टा म छितराई जिन जाए। अब मंडी में आदेश दे दिया, उठा गोदाम में। हाँ। अबकी हम छिटुआ आलू बोए ही, गोदाम आपे खाली कहे रहे। ठीक है। कम से कम बीसों ट्रक आलू निकरे। सही में? हाँ, हाँ, सही में। आलू साले बोई जात है, बिना जोते बोई जाए हूँ। अरे बाबू, जो रहते जोते के बदवा छीट दे होए। जोते के बदवा छीट देबे? हाँ। बिना साले फरुहा चलाए, मेड़ी मारे आलू होबा नहीं करत। दिमाग कहाँ का है चलत है? नहीं, हम शॉर्टकट अपनावत रहे ना कि जल्दी जल्दी काम हो जाए यहाँ पे। हाँ, शॉर्टकट अपनावत है, देखत ही सहूर। बिना टरिया में करवा डाए मुँह में चले जाए खनुआ। नहीं, कहते बाबू। हाँ। अब तोका दिक्कत होए। किधा का? अगर हमार बियाह कइ दे होता, मेहरारू आवत, तोका बनाई चुराई खियावत। हाँ। अब नाहीं जोन आटे बनौबो करबे, मजबो सही तब करबे, तो धान काटे जाबे। हम कहती अफनात कहे यहाँ, बियाह नजदीकाई गया है, आराम से पहले खेती बाड़ी कर ले, जौने हमार लागत खर्चा लागे बियाह में, वैसे ना हो जाए। तो आ दिमाग सही है। का भा? अबे हमका लड़किया कहाँ दिखाया? पाथी का गाल तो है। 1 मिनट में 3 दिन में सब हो जाए। 1 मिनट 3 दिन में? हाँ, पहले दू बिना बस तू। तू हमका गोला देत देत करत करत ना आज हम इतना बड़ा हो गए। कवन गोला, कौन पड़ाका? गोला खा हम गोली दे। हम तोका बाप क चूतिया बनउबे। तो तू बाप क चूतिया बने हो। कहते बाबू? हाँ। अब की ना? बतावा। हेमा जो ना ना, पानी ना भरा जाए। केहमा? यही में ऐसे ना आलू लगा दीन जाए। ऐसे? हाँ। सुर के नाती, का हो गया रे? तो दिमाग में पाथा पड़ गया है, बिना फटके कहाँ से होई? तो फिर हम इतनी दूर से पाइप ना बिछावे जा, बता देते ही। अरे सथवा हमहू रहबे। हाँ ठीक है, तू बिछाए, हम देखब। देखब। ये ऐसे बिना अगवा धरे जा, मगर नहीं बहा सकत यह। कहते बाबू? हाँ। वो देखा उनके काम ढेर घास गया, वो तो ना बिनाता, तू काहे बिना खटाए डावता हमका? अरे ससुर के नाती। हाँ। ये बताओ ते। का? तोहार जमीनिया एहमा काम करबे, मेहनत करबे तो एका काम दे, उनका काम दे। हम तो कहते बाबू। हाँ। आप बिन ले तो नोक बिन दे, देखे मत। अरे साले नहीं क्या तो है, एकदम पगला गया तो, हाँ? का हो गया तो का? अपने काम नहीं करवाइया जात या दूसरे काम करे तू। अब कहते बगली खेत बा, देखे में नीक ना लागे ना। अरे सारे, एको पैसा के दिमाग न होए कबो। चलो ठीक है, तू करा, तोरे पियास लग गया, हम पानी लेके आवत हाँ, जल्दी चले क्या पानी। हाँ, ठीक है बाबू। इतना पढ़े लिखे सब मारे व्यर्थ कर दे। हाँ। के गाड़ी खड़ी है ये? कौनो मनई ना देखात है हियाँ। और गड़िया देखे में ठीक ठाक लागत है। हमका लागत के भुलाइ गया, कोनो बढ़िया ग्राहक देखाते तो एका बेच देइत हम। का हो गया हो? हाँ भैया। का कहता, बेचे कहता का? हाँ यार भैया, कोनो अच्छा ग्राहक देखाते तो ये गड़िया बेच देइत हम। यार, हमसे अच्छा के है? नहीं यार, तोहार औकात ना भाई गाड़ी खरीदे लायक भाई, जानता है? अरे यार, तू कितने के देबे, औकात जिन नापा हमार, ठीक है, ऐसे जिन देखा। हाँ। और का, तू कितने के बेचबे, का बतावा यार। देखा भाई, गाड़ी तो जौन आटे बहुत बढ़िया है, चलबो बढ़िया करत है, बशर्ते हमरे लगे एक बार तेल डलावे के पैसा ना बाटे यार, नहीं जानता है? गड़िया तोहरे है? हाँ यार, हमरे आटे है, हम पैसा ना आटे पावत है तेल भरावे के, एक टाइम बेचत है ना, एका बेची थोड़ी। कितने के देबे? हैं? ज्यादा ना, 25,000 के। 25,000? हाँ। यार, रेटवा सही न बतावत हा फिलहाल। भैया, रेट में कोनो कमी ना है ना। कै साल पुरानी है? भैया, ई गाड़ी 4 साल पुरानी है। लेकिन कंडीशन अच्छी है यार। हाँ भैया, एका बाबू हमरे अकेले चलावत रहे ना, हम ना चलाए। कम न करबे कुछ? हैं? 20,000 दे दे। 20,000 नहीं यार, बाबू मरिए हमरे, 25,000 दे दे भाई। 20,000 रुपये ली नहीं दे तो बताओ नहीं आगे चली। ले ले 20,000 के, ले ले, दे दे। कहो भैया, इतना पैसा हमेशा लेके चलत है तू? तो कहे हमारा औकात जिन देखा ना, तोका पहले बताया ना। ले। कितना है भैया ई? वो 20,000 है, दुई गड्डी है। अब एका तेलवा डाल के रखे रही ना, और यार। ठीक है, जा। और ट्रांसफर कहाँ होए, कब मिलबे? अरे चाहे जब मिल ले, हम तो यहीं रही थी। चला ठीक है, फोन करब तो कहाँ? हाँ, हाँ, ठीक है, करा, करा। हाँ यार, स्टार्ट तो होत गई। चला, 20,000 में अपाची मिल गई भाई। गड़िया यार हमार खड़ी करे रहे ठाए। कहो हे भाई, रुका, गाड़ी देखा का यार हमार? यार भाई, वो नाही, गाड़ी तो ना देखे यार हम हियाँ। यार, पिछली बार आ रहे साइकिल हेराई गया ना, अबकी गाड़ी हेराई है। ये तो का हमार बियाह ना भाई, गाँव ना मेहरारू को भाई, तो वो हेराई जाए। बात सही कहा था भैया, ये गाँव ना बाहरी सामान ज्यादा दिन टिक ना पावत, एक से एक चोर पर सारन बेच लेते। अरे यार, अब का करी हम, कैसे जाई? अच्छा भैया, तू केकरे खियाँ आ रहा है? अरे क्यों के खियाँ आ रहा हो, ओसी का करे क्या है? अब यार भैया का बताई यार, अब हेराई गे, हेराई गे भाई, का करबे। और सुना, हम चला गए चप्पल पहिन के एक जगह जो ना नेवता खाए। चप्पल उतार के बैठे भाई, जो ना आटे ना, वो खात भरे में चप्पल ही गायब। ई गाँव ऐसा है। हियाँ भाई आवा ही लाइन आया इस तरह तो। हाँ भैया, आया जिन कबो आए। हाँ ठीक है भाई, चला।